पकड़। अगर तोका भरोसा ना हो, विश्वास ना हो, सिरका मार ला हाथे पे, थोड़ा चीख ले। नहीं भैया, हम नाहीं खाई सिरका, ये पियावा, ये ज्यादा खट्टा मीठा खात है। चेक कर, चेक कर। ले ले रे, ले ले, चेक कर। हम ना चेक करबे। सूंघा, सूंघा, एक बार सूंघा। भैया, बहुत मस्त महका, ला कुल पैसा पकड़ाओ, दा हमका। जल्दी करा यार, नहीं कौनो देख नहीं लेबा। अरे भरत तई और कैसे भरी यार? हाँ, तो आराम आराम जिन भरा, जल्दी भरा। वो पता नहीं कौन लड़की आवत बा। कहाँ आवत बा? वो हरिया। का हो, का करत आत गया? भैया इनके लैट्रिन लाग जाते, वो लैट्रिन पानी भरता है ना। चला ठीक बा। हाँ, हाँ। जल्दी आवा। ससुर ओकरे सामान रखा था, देख ले तब। अरे उजाल पिछुआ थोड़ी में घूम के लखत बा। अरे देख ले ना, बिछाए ना एक्को सिरका। अरे चला, चला। तू ले चला साइकिल। हम ले चली? हाँ। ए सिरका लैला सिरका। ए सिरका लैला सिरका, अचार लैला अचार, आमे का अचार, खटाई, नून, सेतुआ। कहाँ नून सेतुआ लीन है यार? अरे मतलब अचार खटाई ले, सिरका ले आई ना। तो कहाँ नून सेतुआ कैसे बोलते हैं? अरे मुँह से निकल गया यार। चलावा। हाँ, ए अचार ले ल्या, सिरका ले ल्या। ए सिरका ले ल्या, अचार ले ल्या, खटाई ले ल्या, कटहरे का अचार, बड़हरे का अचार, कोहड़ा का अचार, मुरई का अचार ले ल्या। ए सिरका वाला भैया रुका, ए रुका। ना नदी ज्ञान सिरका बेचत है कि मजाक करता है, बतावला। बोलावत है पीछे से ना तेते, लेकिन रुकता ही ना बाटेन। जा नदी ज्ञान सोचे सबेरे सबेरे तोहर बोहनी करवाई दे, तोहर बिक्री हो जा, तो फायदा में रहता है, लेकिन मरे बरे ना सुनता है। ए गाजर मुरई एक ही चला एक में ससुर। एक ही? हाँ, गाँव चला, रोडे रोडे बेचो क्यों ले, ठीक बा? ठीक बा, ठीक है। ए गाजर मुरई टमाटर प्याज के सबके अचार बा हमरे पास। लैला, लैला, ए रोक ले, रोक ले। का हो बुढ़ऊ? का हुआ है? अचार चाहिए, अचार? अरे सारे, हम खुदे मिस्त्री ही, अगर तुम्हें खटाई अचार चाहिए तो बताओ, हम दे देई। हाँ, तो मिस्त्री है, तू घर बनवत है ना? अरे यार, हम खटाई अचार बनाई थे। मतलब खटाई अचार के मिस्त्री है? हाँ। तो कितना का अचार तू बनवत है? हम तो यही आमे का अचार बनाई थे। हमरे पास देखा, गाजर, मुरई, सालजम, प्याज, टमाटर, जानते हैं, बड़हर, कटहर, जामुन, सबके अचार बा, ठीक बा? अच्छा हो, जौन हो, चला निकला, ना चाही, चला। अरे, ले ले। ना चाही। बाद में पछताबा। पछताब ना हम, चला। अरे हे सिरका वाले भैया। हाँ, हाँ। तोहरे पीछे पीछे दौड़ के कब से तोहे बुलावत है, लेकिन रुकते ना बेटा, हमार सांस फूले लाग। कब बुलाऊ तू? अरे तोहरे पीछे बुलावत है, ए सिरका वाले भाई रुक, हमका सिरका लेके, लेकिन सुनते ना बाटे, लागत है तोहरे के बेचे के मना ही ना है बे। कितना लेबू बतावा? हम? हाँ। 2 लीटर लेब। ए बताओ, ए पगलाई की बाटू का, सिरका ना ले जाए, सिरका ना ले जाए। सिरका लेबै हम। और सुना तू सब जने, हाँ। हम बोलावत हई त नाहीं रुकत हा। हाँ। आ जेकर सेरका नाहीं लेके आए, ओसे जबरन सेरका सेरका पूछत हा। अरे भाई, जब हम जानब, तोहार आवाज सुनब, तबे तो रुकब। हमार से कमे बेचे के। अरे तू जानतू नाहीं, यहाँ सेरका सही नाहीं रहते, वही पानी रहत, केमिकल मिले रहत हैं सारे। ए बुढ़ऊ, ए हमार बात पहले सुन ल, ठीक बा? हाँ, सुनाओ। और सेरका वाले आवत हइये ना, हाँ। वो सब चूतिया बनावत हइये, हम सब ना चूतिया नाहीं बनाइत। हमार से जौन काम है ना, ईमानदारी के काम है, हमार से ना असली काम है। नाही, तुसे बहुत साऊ बाटा, कौन सबूत बा तार से सेरका बढ़िया बा? हमरे के ना सेरका नहीं, आसपास केहू ना बेचत, ठीक बा? हमार सेरका ऐसे ना, एक बार अगर सूंघ लेबा ना, बेहोश हो जाबा। सुंघाओ, सुंघाओ। नहीं, नहीं, रुक जा, हमरे बाबू सबूत मांगत है। नहीं, रुकन का सूंघा भाई दे। इनके घुट पियाई दे। पियाऊ ना, सूंघा पहले। सुगंध बहुत तगड़ी बाटे, जैसे पसीना खट्टा खट्टा आवत है। पसीना ना हो भाई, उ जानते हैं, अगर खुशबू आए, हमरे यहाँ पेवर अचार, मतलब खटाई, सिरका, जौन पउबा, एकदम एक नंबर पउबा। अच्छा, तो मेघा का अचार है? मेघा और कीरे का अचार नाई बे, हमरे पास देखा अचार जौन आए ना, हाँ। जितना सब्जी हो, जितना सब्जी, प्याज, मुरई, लहसुन, टमाटर, मटर, सबके अचार बा। ओकरे बाद आमे के बा, गजरी के बा, कटहरे के बा, बड़हरे के बा, सब अचार बा। महुआ का अचार बनवाई जाना तू? हाँ, हमरे पास महुआ के बा। दे दे। महुआ के बा, मुरई के बा, दे, महुआ वाला दे। मुरई वाला टेस्ट कराओ तो। रुक जा, मुरई वाला टेस्ट करा देते हैं। टेस्ट करा। रुक जा। मुरई वाला उ ना होई। सारे तो हम जानबे तई। अच्छा। मुरई वाला है। एक बार हो सूंघ देखा। हाँ, बहुत बढ़िया सुगंध है। पकड़ा, पकड़ा। एमे कौन कौन मसाला मिलत है? एमन सारा मसाला मिल जाइत है। खाई देखा। खाए ले, खा ले, बुढ़ऊ, आज पूरा दिन खाना ना पाए है घरे। बहुत बढ़िया बाटे। हाँ। लेकिन हम लेब ना जा। मतलब बढ़िया बा, लेबो न करबा। हाँ। जब तोका ना लेब, तब का करे खाया? नहीं करा। रुको, नहीं करा। हे, हे, पैर दबाओ, पैर दबाओ। हाँ, मोहन। निकल सारे, निकल। अरे, ये सब का करता है? निकल, निकल, निकल। हटा, हटा। जब इनका लेग ना, का खाया ना? रुक, हम वीडियो तो आज का बनाए के सोशल मीडिया पोस्ट कर देब। हे, मजाक जिन करा। खाए लेन, चेक कर लेन, नुकसान हमार कराएन और लेत नाहीं है। अरे भैया, केउ सामान बेचे आवत है न, त मनई चीखत है, तबही लेत है, समझे? हमरे बाबू के ना निक लगा है, तब ले। ए, साइकिल खड़ी कर, साइकिल खड़ी कर, साइकिल खड़ी कर। अरे भैया, लेते, लेते। नहीं, नहीं, खड़ी कर। ए, तू का करबू सिरकवा, हाँ? खड़ी कर, का करबू सिरकवा? यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। दाली में डाल के खाओ। इनकर ससुर जानते हैं, ओलार के ना पेट दबाओ, जौन खाना बनी कर जाए। ए, सारे भैया सुबेरे आए ले। हम तोरे पेटवा में से निकाल लेब, ठीक बा? अरे सारे। दबाई? हाँ, दबाओ। एक कई फाकी चिखाया, जबरदस्ती करता। निकरा, निकरा। अब तू बतावा, ए, पहले बात सुन ला। हाँ। अचार तू लेबा कि न लेबा? अगर न लेबा, तोरे पेट में जौन को हम निकाल लेब, अगर लेबा, तब तो ठीक बा। हाँ, लेबै, लेबै। तब खड़ा हो जा। खड़ा हो। खड़ा हो जा, ना भाई, दबा देब ना, कच्च हग देबा। बाबू, सिरको लेबा? हाँ, लेक पड़बे करे, नहीं सर, मार डरही। पहले हमार बात सुन ला। हाँ। हमार जौन सिरका है ना, एकदम पेवर साफ सुथरा है। हम सब केमिकल ना मिलाई, तो हमसे पानी बेची, ठीक है? झूठ बोलते हैं। का मिलावत है पानी उनी? मतलब सही बा सिरकवा। अच्छा। ससुर, तू ना बात करा, हम बात करता ही ना। ठीक, ठीक। ए भैया, ए, हाँ। का उठाई के बनावत है सिरकवा तो? सिरका में? हाँ। सिरका जौन गन्ना के सिरका बा, जमुनी के सिरका बा हमरे पास, जानते हैं, औंटी के सिरका बा। ओहो। हाँ। ए बाबू, एक काम करा, हाँ। थर्मामीटर लेके आओ, पहले इनकरे सिरका में डाला। अगर सिरका बुलके, तब समझ ला अच्छा बा, अगर ना बुलका, तो समझ ला सिरका ना सही। अरे भैया, चाहे बुलकावा, चाहे जौन कल, चाहे चेक कर एकदम बढ़िया से। एक जानता हूँ, चीख के देखा, देखा, बुलकावे जरूरत ना है, अगर बुलकाबू, ओमन का पता मशीन गड़बड़ होई, लेकिन जब एका पीबू, चिखबू, तब जानता हूँ, पता लग जाए। पहले हमार बात सुना। हाँ। जब हमरे नैहरे सिरका बेचे आवत रहे ना, हाँ। तो उन्हन पहले जमीन में एक बूंद डाले, अगर जमीन हम जर जाए, हाँ। बुलकई लागे, तब ओका सिरका लेत रहे, जब बुलकई ना, नाई लेत रहे। हमार बतिया सुन ला, हाँ। तू पुरनिया, तोहरो अनुभव बा, एक्सपीरियंस बा, हाँ। ओकरे बाद तू बाटू ना, तोहरो दिमाग बा, तू सब थोड़ा अपने अपने हाथे पे ला, ओकरे बाद टेस्ट करा, देखा खुदे पता चल जाए। देखा ला, थोड़ा देखा, तू ले। हम ना। पता हुआ, बहुत खट्टा सिरका, बहुत खट्टा, इतना खट्टा हम पूरी जिंदगी में ना सिरका खाए तब बाटे। लई ले ना, लई ले। ए, कितना चाहिए तुहैं? हमें 2 लीटर। ए, 2 लीटर भैया दाम बताई तो। 2 लीटर के? हाँ। 360 रुपये के 1 लीटर है। अरे भैया, 20 रुपये लीटर दुनिया बेचत है, ए, चला है 360 रुपये लीटर। बतिया हमार सुन ला, बतिया हमार सुन ला, हमार सिरका ना एक झगुआ ना खाए के जरूरत बा। हाँ। एक थरिया सिरका लेबा, दुई रोटी खाबा, हमार इतना सिरका ले लेबा ना, हाँ। तो मजा आ जाए, एक बार खाबा ना, वाह वाह करबा। 15-20 रोटी खाए लेबा इतने सिरका में। 1 लीटर सिरका हमार ना कईयो साल चलत है। अच्छा, तो सिरका जो ना दुइये चार बूंद खाए जाते, एक बाल्टी ना खाए जाते, ना आती है ना बाबू, जारी देते सिरकवा। मनई मर जाते हैं। तब का? तो का से लेक बा, कबोधन करबा, हमार बोहनी ना भब, ठीक बा? और यो बात सुन ला, हाँ। आज दुइये डब्बा बचाऊ बा। हाँ। अब बताओ तो चाहे कितना, बताओ। आखिरी डब्बा ही, दो डब्बा बा। 2 लीटर। ला। 2 लीटर लेबा? हाँ। होता है, जानते हैं, 670 रुपये होता है। रुक जा, 360, 360 कितना हो रे? 360। अच्छा। 511। 500, 500। हाँ। 511। ससुर तोरे पढ़े नहीं आओ, सारे 3 3 6 हो जाए और 60 60 120। ठीक है, 720 रुपये, 20 रुपये छोड़ दे, ला। 700 दे। और दे 200, 500। ए, 900 ले लिए, 900। या 200, 204, 100, 500, 200 और दे। ये 500 नोट है। ए, चूतिया ढक जिन बना आनंद माम, तोहर ला, अच्छा, पकड़, 200। ला, जा। पकड़ा। इनका दे। हाँ। जा। जा, अब तोहार जीभ एक हाथ एक भरी सिरका खाई भी जा। बाबू, बहुत सिरको खाए के मन करत है, जानता, गर्मी में और ज्यादा मन करत है। एमे ललका मरचा डाल के ज्यादा ही दे। ए, सुन हमार बात सुन ला। हाँ। अचारो चाही? नहीं भैया, तोहार अचार ना चाही। कोहड़ा का अचार बा, कोहड़ा के। कोहड़ा का अचार? हाँ। अबे कहबा तो लौकी को अचार बा। लौकी, कोहड़ा, हरदी, धनिया, लहसुन, मुरई, प्याज, सब का अचार बा। भाटा बा, भाटा के। और सबसे बढ़िया अचार बा करैला और पटर के। हम क्यों न लेब, अगर तोरे पास मेघा का अचार हो, दे दू है। मेघा का अचार ना है हमारे पास, थक बा लीलगाय का अचार। लीलगाय के न लेब, हाँ। मेघा का अचार का करबा तू? अरे जवन तोहरे नैहरो से आए रहे ना, हाँ। बहुत बढ़िया रहा खाए में। मेघा ना आए रहनु। हाँ। उ लौकी का अचार रहा। लौकी रहा? ताऊ का खड़ी खड़ी फारी रही। मेघा से लागत रहा, हम सोचे से कि यहाँ मेघा ही खोई। पगला या तू। ए भैया, जा दूसर दुआर देखा, जा। ठीक है, एक बार अगर ले आओ ना, हाँ। दोबारा हमका बोलाए के लेबू, हमारा नंबर बल्कि तू ले ले। नाही, नंबर उम्बर ना चाहिए। अगर सुन लिया, हाँ। तो सिरका गड़बड़ निकरा, दौड़ाई, दौड़ाई, पिटियान पीटे में ना, हगी पोखी मेरबा। अब हमार बतिया सुन ला, जवन हमार अचार है और सिरका इतना फेमस बना, जवन आसपास जितना मेहरारू है ना, सब एडवांस में दो दो बोतल ले लेने, अपने नैहरे, अपने रिश्तेदारी भेजत हिन। हाँ। और का? लेकिन हम तहार नाम कभो ना सुने, इतना फेमस बा। हाँ, तो आज सुन ला। तहार नाम का बा? हमार नाम? हाँ। हमार नाम झटकू प्रसाद सिरका वाले। झटकू? हाँ। मतलब झटका देता का? झटका ना दे, सिरका एक बूंद मुँह में लेबो ना, ऐसे झटक दे एकदम। अच्छा, चला ठीक है, जा दूसर दुआर। ए, जोन्हरी सिरका है क्या? हम जोन्हरी, चना, मटर, हरदी, धनिया ना, सबके अचार बेची थे। कुल के? हाँ। चला ठीक, बाद में लेबै। सिरका ले लिया ना? हाँ। अगर अचार खटाई और लेके होई ना, तो ला ना, बकवास ना करा। कुछ ना चाहिए, चला निकला। चला। ए, सिरका ले लिया, सिरका। बाबू, हमार चालाकी देखे? नाहीं, हम तो कुछ नाहीं देखे। एक सिरका के साथ ना डबल सिरका फ्री। कहाँ बा, देखी तो? 1 मिनट रुका रहा, सबर करा। हे देखा ता। मतलब चोराइ लिहू? हाँ, जैसे ही उ ना तोहर पेटवा दबावे लाग ना, एहर से ओकरे करेटिया में से की चोराइ के ही पैरो मूंद देहे। बहुत सही काम किहू, सरवा बहुत तेज हमार पेट दबाएस। पेटो दबाएस सार, कितना महंगा सिरको देस, देखे नाहीं तू। हाँ, अब ला 4 साल के जुगाड़ होइ गया, अब सिरका जिन मांगूंगा। लेकिन बाबू, हाँ। ई डब्बो यस गन्हान गन्हाता जैसे सुअर। अरे तू जनतू ना है, जितना ही डब्बा पुराना उतना ही बढ़िया सिरका, बहुत खट्टा रहा। चला ठीक है, एक डब्बा अपने नैहर भेज दे। हाँ, जा, जा। हाँ, ठीक बा। ए, सिरका लैला, सिरका, बहुत बढ़िया सिरका। गड़हा के पानी भर लेबा, ओकरे बाद केमिकल मिलाइ देबा, कहबा जमुनी के सिरका है, जमुनी के। चुप रहा यार, बोला जिन। भाई देखा, हम बहुत होइयो, हमें आधे आध पैसे देबा, तबे तोहरे साथे बेचवाब, ना हम बेचवाब ना। यार, दिमाग हमार, साइकिल हमार, डब्बा हमार, सब कुछ हमार, तोका आधा पैसे देई? और का? आधा ना देब, 300 रुपये देब, ठीक बा? जेकरे खिए बेचबा, हम उनसे बताई देब। अरे चुप रहा यार, तोहर बढ़ा देब जानते हैं, बिचार ना अगर बताई देब तो। 500 रुपये देबा? हाँ, 500 देब। पक्का? पक्का देब भाई यार, तू का चाहता है यार? अपने रोजी की कसम खा। रोजी की कसम यार, तोहार कसम, अगर बताई देबा गड़हा के पानी बेचत ही ना, हाँ। जहाँ जाब गाँव ना, मौका पकड़ के बांध के मारिहैं, ठीक बा? अब बिचार एक कौन है? तो ऐसे तोहार सहूरे ही बा। हाँ, तोके पैसे देब। चला ठीक बा। ए, सिरका लैला, बहुत बढ़िया, एकदम खट्टा सिरका। ए, सिरका लैला, सिरका, बहुत बढ़िया, बहुत खट्टा, बहुत स्वादिष्ट सिरका, अचार, खटाई, लैला भैया, लैला। अरे जल्दी आवा, अगर पछतात जाबा ना आउबा। जे धाए ते पाए, जे लेट करे उ ना पाए। अरे केहू बा, लैला सिरका। का भैया चिल्लाए के धई दिया तहत गए एकदम से, का हवई? मलकिन, सिरका खटाई अचार चाही। हे देखा, तोहार से एक ना ई सिरका फेरका निक होत ही नाई। आनी पानी डार के लइया के बेच लेत ह, फायदा उठावत ह जवाना ऊखी और ओथक रस ना मिल पावत है तो। अरे जनबू, हइये न केहू और रहा होइए, ठीक बा? हमरे से के फर्जी काम ना करित हमसे। हमसे जवन काम करित हम शुद्ध असली ओरिजिनल काम करित, ठीक बा? देखा, जे ई आवत है ना, ते कहिया बड़ा निक महकत है, ओमे दवाई डाल डाल खाली महकाए रहत, जब बाकी खाए में निक नाई होतई। और वैसे भैया लेके का करबई, आम साम बटबई नहीं कि कहाँ से सिरका बने लग जा। अरे जे रहा हो ते रहा हो, एक बार हमार खाई देखा, अगर हमार खा लेबू सिरका ना, 100 जनम याद करबू, अगर मर जाबू ना, हुआँ ऊपर से एक सिरका मार खाबू। अच्छा, हाँ। इतना निक तोहार सिरका बा? और का, हमरे सिरका के स्वाद अलग है, हमरे नाई सिरका ए पूरे इंडिया में ना मिलत। अच्छा, तो अपने बहनियों रे पहुँचाया कि नहीं? अपने बहनियों रे नाई पहुँचाया, तोहरे बहनियों रे पहुँचाई देई। हाँ, लज बेच आवा। हाँ, बेच आवा। हमका लेके नाई ना जाइए सब। लेबू ना तू? नहीं। चला ठीक है, चला हो। हे भैया, हे कहाँ जाता हो, काऊ बेचता, पहले बताओ, बताओ, हम बाटी ने। जाते तोरे मौसी खिए, चलबू का? हमरे मौसी खिए काऊ करे जाता है? का, जाते सिरका बेचे। अरे बताओ, काऊ बेचत है? सिरका, अचार, खटाई, तीन चीज। सिरका दे दे, अचार दे दे, खटाई दे दे। कितना चाहिए? 2 लीटर सिरका दे दे, अचार 1 किलो और खटाई 2 किलो। इतना लेके का करबे रे? अरे हे माई, 6 बजे टांग फैलाए के अपनो ले रहा, हमका स्कूल जाए के रहा 4 बजे, खाना पीना हम खाए नहीं पाती, रोटी और अचार खाए के चली जाबे। रोटी अचार खाए के चली जाबे जी, बहुत बड़ा हो, इतना पैसा कहाँ से आए? अरे तू देबू। तू देबू? नहीं भैया, लेब ना, तू लेके जा भैया अपन। दा, दा पैसा दही का? बकवास न करे, चला हो। हाँ, जा भैया, जा। लेके है कि नहीं लेके, बकवास न करे फालतू। अच्छा, तो कब बेचे के बा कि नहीं बेचे के बा? हमका बेचे के है। हाँ, तो भैया रच के नरम गरम होत है। हाँ, ला पैसे दे। दा पैसा। हम पैसे थोड़ी लेहे बाटी। भैया रुको ना, हम पैसे लेके आवत है। लेके आवा। अच्छा, ये बतावा, पैसवा सब घर में रखे थे, यार, ये कहाँ गए पैसे आने? ऊ गए अपने बाबू से मांगे। बाबू से मांगे गई यहाँ। भैया लावत है जल्दी। करे कुल पैसे तै खर्चा कर देता है सिरका अचारे में। कै रुपये का है, पहले ही बताओ बे। सिरका जौन है ना, 500 रुपये लीटर आए, और जौन अचार आए ना, 900 रुपये लीटर। 500 रुपया? हाँ। कहो भैया, अचारो लीटर में मिलत है का? अरे मतलब वो किलो, किलो। जा भैया। हाँ। पगला गया का? अरे भैया, कुछ कम करा, ढेर पैसा दे, ढेर बतावत हईन। माई शांत रहा, समझो। आई है ना अपन बेचे तो पैसा वैसा ना लेही, ला भैया पैसा लेके जा तू। हम कहते अगर ना लेबू ना, तो पछताबू, जो हमार सिरका में ना, हाँ। एकदम किरान बमुन कुल केन्ना परा बा। भैया, हम खाई त ना, ये खात ही नहीं, खाई। पहले सुना, काऊ कहा केन्ना परा बा? अरे, अचार सड़वा जात है, सिरका सड़वा जात है, और मुझे जितना केन्ना परे, उतने बढ़िया होत है। तू ना ओकर छान के बेचा जात है। हाँ, भैया, सही कहत हन। इतना मोट मोट भोड़िले परत, ऐसे ऐसे रेंगत है ना भैया। भैया, हम ना लेबै। ना लेबू? अरे भैया, तू कहा था केन्ना परा सड़वा बाटे। तब का टाइम पास कई बहकावत हो हमका? अब हम उठा, उठाई। अरे, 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 उठाई पटक दे, मैंने कहा, उठाई पटक दे। एक काम कर ले, खाए के पहले चेक कर। हाँ, देखा। ले पकड़, पकड़। अगर तोका भरोसा ना हो, विश्वास ना हो, सिरका हमार ला हाथे पे, थोड़ा चीख ले। नहीं भैया, हम नहीं खाई सिरका, ये नहीं ले। पियावा, ये ज्यादा खट्टा मीठा खात है। चेक कर, चेक कर। ले ले रे, ले चेक कर। हम ना चेक करबे। सूंघा, सूंघा, एक बार सूंघा। भैया बहुत मस्त महकत, ला कुल पैसा पकड़ा और दा हमका। दा, दा जल्दी दा। पकड़ा। मम्मा पकड़ा। मने तो मानबे ना, लाइक छोड़बे। कहा दे पकड़ा चुपचाप। हाँ, बस चला। अब जिन ले कुछ हूँ। भैया, उतना पैसा दे था, ऐसे कैसे हो सकत है? देखो उतना। मैं अगर हाफ टाइम का मार दे, उनका भगाल तू, मुड़वा हमार खराब करता ही ने। जा, जा तू सब यहीं से जा, जा। कै रुपये देउ, कै रुपये देउ? अरे भैया, 2000 से ऊपर रहन है। 2000 ना, 4000 रहा। हाँ, 4000 रहन, 4000 रहन। एक दे। अरे, अरे, भैया, जिन मारा। चला, चला। पाई गयो ना, सही हो गयो ना, अपने मन के खरीदे तो सिरका अचार हलाला पकड़ाई है, ले जा। ये सिरका लैला, सिरका खटाई अचार लैला। चुप रहा यार, पहले पैसे बांटा। अरे ससुर, अबे कुल डब्बा परा बा, पहले पैसे ही बांट दे। और का, जब बिचात रहे फिर बटत रहे, पहले पैसे लावा। अरे भैया, जब कुल बिचा जाए लास्ट में शाम के, तब हिसाब है तो तोका दे 500 रुपये। तो हाँ, पूरा होशियारी जानता है, ठीक बा, पैसे लावा बस। अरे कैसे यार, होशियारी जानता है? और का? तोका 500 अगर कहे बाटी, तोका 500 देब। कब देबा? शाम के लास्ट में जब कुल बिचा जाए तब। हमें बीड़ी पिए के बा, हमें पैसे अब चाही। चल तोका आगे बीड़ी देवावत ही। नाही, हमें पूरा पैसे देही लागे। अरे भैया, देवाओ यार, के साथ दुकान में बिचार नाहीं बे। अगर ना देबो तब पूरा गाँव माइक लगा के हम चिल्ला देब, पानी में केमिकल मिला के बेचत है ना। रुक जा, रुक जा। हाँ। रुक जा, साइकिल छोड़। हाँ, छोड़ दे। बाहर आओ, बाहर आओ। हाँ। बाहर आओ। हाँ। बाहर खड़ा हो। हाँ, खड़ा। भाग सारे, भाग। और अब काम नहीं, यहाँ हम साइकिल वाइकिल अब ढकेल देब। तोर काम नहीं, ते अपन भाग ऐसे भाग। हट। ना देबो पैसे। ना दे, भाग। जा। ना देबा? नहीं। हम अब्बे जात ही माइक लेके पूरा गाँव चिल्लाइत है। ससुर जा, चला जा। हाँ, जात ही है। हम एक गाँव बेचबे नहीं करब, हम दूसरे गाँव बेचब। चाहे जौने गाँव बेचबा, पीछे पीछे तोहरे हम चिल्लाबी, ये जान ले है। हाँ, जा तू जा। हाँ, जात ही। हाँ, जा, तोहर काम नहीं, हम अकेले बेच लेब। ए, सिरका लैला, सिरका।